ये हे मनई, थोरेक धीरे चला हो, अखिया अखिया चौन्हियाई जात है, फर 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 लिहे उड़त हो। मैं तो लागत है पहली बार बैठी हो का फोर व्हीलर मा? कहो मनई, तू फोर व्हीलर मा परा हो, यहाँ हम प्लेन एरो में बैठ चुकी है। हमें तो नाई लागत तू एरोप्लेन मा घूमि के आयु। अरे नाही मनई, अरे झूठ नाई कहा थी, प्लेन एरो मा बैठ के गए रही केलर। अरे मामी, केलर नाई, केरल, केरल गए रही ड्राइवर। देखो बिटियावा कितनी होशियारी बा, देखो तोहरे लोग केलर कहा थी। हे ड्राइवर, तनिका स्लो चलाओ, ई जान परत है कि घुमरी चढ़ जाई। हे ड्राइवर मामा, तनिक भर धीरे चला ना, हमरे मम्मी की उल्टी होए लागी। हे ड्राइवर, तू रोक दियो, थोड़े दूर पैदल चली जाब। ड्राइवर ड्राइवर करे ही, इनसे होशियार तो बिटियावा ही ड्राइवर कहती। कहो मनई, ई तू काहे कपड़ा उपड़ा निकाल के चलावत हो गड़िया? गाड़ी चलावत चलावत गर्मी लागे लागत है, ही नाते निकारे रही था। अरे तो क्या कहत मनई, तनी भर एसी चलाइ दियल करो, एसिया तो चलौले नाई हो, यही मारा तो हमरे गर्मी के नाते घुमरी चढ़त है। वीआईपी देखात हो तू, कल ये से लागत है कितनी बड़ मनई हो। हे ड्राइवर, का बरबरात बाट्यो मने, अतने जोर जोर तू फन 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 लिहे चलत है, जान परत कि हमरे लोग के जनवा बड़ा कीमती है, जाने कि नाई? मने दादा पेड़वा वड़वा दिवलिया वलिया घरा वरा डोलत है कुल। भत्तरे के मम्मी रिया, उ गड़िया मोटरवा जब चलत है ना, तो वही के नाते तोका लागत है कि घरा वरा हिलत है। घरा नाई हिलत है मम्मी, गड़िया हिलत है। हो कितनी होशियार बिटिया बारी, एका पढ़ाओ लिखाओ, इज्जत जो बनी। अरे मनई तोहरे मुँह मा घिउ शक्कर। अरे जो तो हमार बिटिया पढ़ी लिखी के जज बनी गा मनई, तो कहो किरिया खाइ ली गंगा उठा ली, तोहरे मुँह मा घिउ शक्कर नाई दियब। हे ड्राइवर चाचू, हम पढ़ लिखी के निमकी मुखिया बनब। वो अपने आजी का देखाई कि लड़कियां किसी से कम नहीं होती हैं। बड़ी होशियार बिटिया देखाती बा। तहार नाम का हो बिटिया? निमकी मुखिया चाचू। ये मनई नजराव वजराव न, बड़ी होशियार बिटिया बा, नाई तो कुछ बनियो नाई पाई जो बनबे होई। अरे तो एक ठो काला धागा बांध दियो ना। खुदे करिया है तो का करिया धागा बांध दिया चाचू? करिया मनई के नजर नाई लागत। अरे नाही बिटिया, करियो मनई मनई हुआ। बस बस मनई, वहीं रोक दियो फ्लाईओवरवा मा। आई गहो दखिनहा भौजी, अरे हम तो बाती बाती मा भुलाइन जाबे रहिए। हम्मै याद है, हम ड्राइवर होई, हमारी है काम है। हे बहिनी जुगुच्छा, अरे प्रीति, वहीं अगवा रोकिया फ्लावर सेंटवा मा। अरे ललका भौजी, तू तो पिछवे से औरो मने ई बताओ कि मने हम चलाइत है जौन हम रोकब। उ लोग के सुधे नमो ना याद है, अगर कोनो अनबूझ ड्राइवर हुए तो गलत जगह पहुंचाई दी, जौन पिछवा बैठी ही वो तो गजब उल्टा पलटा नाव बताई। हे हे मनई, काहे उल्टा पलटा नाव बताइत हो? एतना तुहे उल्लू देखात है। चलो चलो, उतरे के तैयारी कर लो, वहीं अगवा उतरे के है ना। हाँ हाँ, वहीं अगवा उतरे के मनई। तो कहो ड्राइवर, ई मने बताओ, फिल्मिया उल्मिया छोड़ के तू काहे गाड़ी चलावे लाग्यो? ये कौन फिल्मिया, कैसन फिल्मिया? हम कौनो फिल्म उल्म नाई बनावत रहन। फिल्म बनाई तो बड़ा बाद में गाड़ी चलावे लागित। हे हाँ हो, तब्बे से हमरे मन मा है कि इनके घत कहूँ देखे है केहू का। सही टीविया में तोहरे घत मनई देखे है मनई। हाँ, अब याद आ हिरौआ के नौआ खान आमिर। दम्मह से सकलिया कनवा अखिया वखिया कुल ऐसा है। अरे हुआँ से करो ड्राइवर, वही फिल्मिया में हौ नाई जौने में है गनवा है, काले मेघा काले मेघा पानी तो बरसाओ। ए मम्मी, सही कहा थी। ये ना, इनके रिमोटवा फिल्मिया में हेरान रहा था, हरदम रिमोटवा हेरा था। ये बाबू, चलो तोहरे लोग का उतार दी ना, तोहरे लोग हमार दिमाग खराब कर देबू। अरे कौने हीरो घत लागत है बहिनी? अरे ललका भौजी, तू तो पीछे बैठी बाटू, इरे पूछो दखिनहा भौजी से और निमकी से, एकदम मह लागत है खान आमिर। सही मनई, एकदम मह वैसे लागत है, मना कहत तुहे देखा करी ऐसे। अरे चलो उतर ले, उतर ले, आई जाए। हाँ, वैसे तोहरे लोग जबरदस्ती हमें हीरो बना देथू, मने जो हीरो होई थी तो बाद में ड्राइवरी कई तो एक एक रुपया मांगी सबसे। अरे बात ना दुआ दो हीरो रहे हो, ओकरे बाद में जब ना इलिम फिल्म मिला होई तो ड्राइवरी करे लाग्यो। चलो बहिनी, जौने जाने लियो, उतरो दादा, आई गए। हाँ तो है। कौन हीरो हो बहिनी, सब जनी चीन्ही गए, ड्राइवर बनी गए। ये भौजी चीन्हो। हे हाँ हो, हे बाऊ सही हीरो वाला का हमरे लोग का चलत है। अरे ये बहिनी जो को छल्ला, अरे बड़ा झूठ बोलत बा, सही में एकर फिल्मिया हमहू देखे बाटी। ये भौजी ना जनती झूठ बोलत बा कि जौने इनके लोग चीन्ही ना पावे ठिकाने से। हे खान आमिर ड्राइवर, एक ठो गनवा सुनाई दे जौन फिल्मिया में गाई के डांसवा करत हो। ऐसा है ना, जहाँ पीछे चुप मार के बैठी रहो, वहीं बैठो, हम शीशा में बाहर देखी के बाएं ओर गाड़ी चलाई था, हमें डिस्टर्ब करत हो। अरे हे ललका भौजी, अरे जहाँ बैठी रहो पिछवा बैठ जाओ, नहीं लड़ाई भिड़ाई दी। नहीं जनती होई सकत है दिमाग में खराब होई गए हुए, हीरो से ड्राइवर बनी गए। ये हाँ बहिनी फुराई कहत थियू, होई सकत है नौकरिया चकरिया छुटी गए हो तो आधा पगलाई गए हो नहीं, यही मार कपड़ा उपड़ा निकाल के चलावत है देखो। हाँ तो है। कै रुपया लेबो ड्राइवर मनई? ये जितना हुआ था उतना लेबो, और कितना लेबो? या मोरी मैया, हीरो बन के इतना रुपया वैसा झारिया हो। अरे चुप रहा, हम कुछ ना हीरो ऊरो होई, घोड़ा घास से दोस्ती करी तो खाई काव। चलो उतरी के जाओ सब जनी, माथा पचकाई दिहू। हाँ, हाँ, अब बात तो दबे करबो, जब सब चीन्हि गए ना तो का करो, बात बदलत हो। हाँ मम्मी, सही। अरे जौने जाने लियो बहिनी, उतरो, आई गए। तो हमरे लोग 20-20 रुपया से ज्यादा नाई देबे। जिंदगी भर इतना फिल्म मा काम कइके कमान बाट्यो। रे दादा, उतरो, तोहरे लोग जौन देखो तौन, क्यों भागो यहाँ से, हम कौनो हीरो ऊरो नाई होई। उतर लो फटाक से आगे। मने बताओ, हमार तनिक तनिक शकल मिलत है तो हम हीरो होई गए? नी कहाँ से जाहिल गंवार बैठ लिए हैं गाड़ी मा। हाँ तो है।